हे भौजी, अपने हाथे बाटी, जा बर्तनवा माज दा। अबे माज दे बर्तनवा, हमार हाथ इतना नाजुक से बाटे, हमार भैया अभी तक हमें कौनो काम छुए ना आए देहन, तो सब काली काई है, आए खा, हमसे बर्तन मजवावत, हम ना माजब, जा। बहिनी, बहुत कोमल बनी हो तोहार भैया और तू। भौजी, जा अमरुदो धोए के लेके चली आवा। लोहे जिन ठीको न खाए। बता रे, कौ अमरूद न लेब, हमें खाए खोत हम जाब तोड़ी लेब। आई है, इनका कौ ना दे भाई। और कहो नहीं, इनका बता दे। हाँ। बहुत है, बने लागे यहाँ। सही कहा तब। दुनू भौजी कहत हइन कि हम इनका एको अमरूद छुए न देबै। अब कैसे लेई? एक काम करत ही, किताब जाती धई के आउब, इनकर पूरा अमरूद चुराई लेब। हम चक्कुइया लेके आवत ही। जा। अबे तक एक जनी हम उहे में चक्कू भी ना लेके आइन, कब आई? ओ भाई, ओए, ओए। हला बहिनी, चक्कू ला। पूरा बहिनी अमरुदवा का करू, चोराइ के रख नाइ दू। नाही बहिनी, हम तो लेहन ना रे, मुधरिये रखत रहे तो हम तो का जानत है तू कितना चोट्टी सिखा रिया है। तू बहुत चोट्टी ना समझू। तू आहू। तू आहू। दुनू जनी भले झगड़ा भो, बहुत दुनू जनी सुथा होत रहा ना। अब पता लागे बहुत जनी दोस्ती करे रही ना। हम तो झगड़ा लगवाए ही गजब अमरूद खाई। दीदी, तू पूरा अमरूद खा लू, तोहसे बोलबे नहीं करब, जा। जा जिन बोला। अच्छी नंदरानी देखा, चापे चली जात बाटिन। अरे मोरी भाभी, हमका देख ले, अब का होए? का भवा भाभी? बड़की दीदी जल्दी आवा है, देखा नंदरानी के। का भवा बहिनी? आई देखत हूँ अमरूदो चोरा चोरा नहीं खात ही। रंडियाऊ नहीं के, इनका चापे चापे चली जात ही, और इनका हम कहे कि एम चोट्टी नहीं। काऊ कहत गऊ, तोहार से एक अमरूद ले ले, तभी बहुत बोलत हूँ। गरियाऊ जिन नहीं ठीक ना खाए। अबे अमरूदवा खाए हूँ, ज्यादा जिन बोला, समझू? कावई दरज बेरिये में अब्बई बतावत ही भई, तब तोहका संग ना मरही तबे ठीक ही रही। हम तोहरे भैया के और तोहका ना देख लेबई, समझू? जब भैया आई है, तब तोहर से बोलिए ना निकले, बहुत बोलत हो। आवे दे, ऐसन ऐसन पाठ पढ़ाऊ ना, झूठा बोल देबे, तू सब तब पिटे। हम तोहरे भैया के देख लेबई। चल बहिनी।